का दीदी, चलबू न का? पतोहिया देखै लेट होता। अरे त कब से रेडी होइके बैठी है, सजना बजना लगाए हउ, 12 घंटा तू टाइम पास करता हउ, संझा होता है। अब हाँ जड़ाऊ लागे, कब आउब लौट के? अरे दीदी, ऊ कंगन उंगन रखे लाग रहे, हमके यही लागे हमार पतोह में जम जाए, त यही लागे कंगन उंगन पहिनाए देबै, खानदानी कंगन जौन सास देहे रहीन। हाँ, तू दहेज दे के शादी करबू, एकर मतलब गहना गुरिया। त का भवा, आए हमरे घरे का, अब चली ओसी दहेज ले, केतना दिन चले, हम त दहेज ओहेज ना लेब, नगद क पतोह मिल जाए, उहै बहुत बा, का होए दहेज? हम त बिना दहेज लेहे शादी ना करब, हम तो दहेज चाहे हमें। नाही दीदी, दहेज ओहेज जिन लो, ऐसे ही शादी करा, दहेज लेबू लड़की उड़की ना निक मिले। नीक मिले चाहे जिन मिले, लड़की चाहे जैसे मिले, रहे त खनवई बनाए, दुआर बटोरे, बर्तन माजे, लेकिन हम बिना दहेज लेहे शादी ना करब। अरे यही घरे के पतोह रहे, सुंदर लियावा, बिहान के लड़के बच्चा होई निक निक, वारिस आगे बढ़े, अच्छा अच्छा, वही होए, कौनो कंटेपरा होइ जाही, कौनो के नाक चुए, कौनो के थूक चुए। कैसे भी होए, लड़किया तो लड़के होइहीं, बिटिया बेटवा तो होबे करे, और का ईंट पाथर होए। चला ठीक बा तब। हाँ, दहेज लेबे खूब जम के, लड़की चाहे जैसे मिले, चाहे फूहर मिले, चाहे कानी मिले, चाहे कोतर। चला उनकरे इहाँ दुई लड़की बा, एके दहेज वाली, एके बिना दहेज वाली, तूनो देख लेई। तू कई लहू अपन जे पैसा कौड़ी दे ओसी, हमें त कौनो दिक्कत ना है, हमें देखब लड़की जवन जमे उही से करब। हाँ, चला जा, झोला ओला लेके आवा, चली। बैग लेके आवत ही, पहले चली देख लेई, हम अपने के फिर चली तोहरौ देख लेब। हाँ, चला। ठीक बा, आए। आइन बड़ी कंगन उंगन दे, हम लुआठ कंगन फंगन देबै, हम दहेज लेबै कि जम के। मेहरारू तो मेहरारू होए, चाहे नीक रहे चाहे खराब, वही हाल बा कि लड़की का होए, लेके अच्छी दहेज रहे लिया बन जाए घर दुआर। दीदी, चला, तैयार है, आवा चली। चला। चला। फोन उन करे हउ, करे हियाँ? तब का, फोन उन कई दे रहे रतिया ही अउबै। का 10 दाई फोन नहीं करब का? अब चला तब, गाड़ी ओड़ी करबू कि पैदल चलाए? गाड़ी करब कि पैदल के जाए? हाँ, चला तब। दहेजौ लेबू 9 लाख, हउ पैदल जेकरे दुआरे जाबू, का देख के दहेजवा दे? तोहे फॉर्च्यूनर बुक कइ ले चाहे तबे न पउबू। अरे हम अपुआ बिना करे है, हम तोहार पूछत ही। अरे त का दुई गाड़ी दुनो जनी जाब का? एक्कै गाड़ी से चलवइया हउ का? तब का, कैंसिल कइ देत है ये कई तब। ठीक बा, चला। हाँ, चला उहई गड़िए पहिले एहर चले, हमहू देख ले, फिर उही गड़िए से चलब, तोहरो पतोह देखाई जाए। चला ठीक बा, तब आधा भाड़ा तू दे देहू, आधा हम। चला दई देब दीदी, तोहन भाड़ा के धक्कस धरे बा, बोलतौ के नाई ले जा तू। चल। चलू, पूरा चीज बोल देत हू तू खोल खोल के, भाड़ा दे दू, लजातू नाई। ऐसे वही दिन गऊ पानी पूरी खियाई दू है, ताइक वसूल लिहू कि 10 तो खाए रहू। अरे छोटका, हम कही थे खाए एक में हिसाब रहा अलगे। हाँ, मेला ओला में जाबू कहबू, "लई ले रे, लई ले रे, जलेबी उलेबी 1 किलो लेवाई देबू", जानत हो इनकरे 1 किलो खपे न मिले हमरा ही ओरी। अपने लेबू न जान बूझ के सोचबू नहीं कोरी मार देब। हाँ, अब तो कुल उटुक दे। उटुक दे। तहार आदत यही कुल निक नाई लागत, इतनी मिर्चू खाऊ तू कि हमें लागत कबहूँ जीभी पे 10 रुपये धरे ना होबू। तबे बनैले है बंगला। आ, का बनैली हू? जब इतना बनैले हऊ, तब का दहेज के चक्कर में पड़ी हऊ? आए, त और ले लेबे, गाड़ी उड़ी ले लेबे, घरे खुद के होइ जाए, दहेज पाउब त। आई हऊ, उही में रहब उतने में का? चला। तोहरे की नहीं मड़ई कुरिया में। फोन लगावा गाड़ी वाले आवे चली। आई हन गाड़ी वाला हमारे कब्बे खड़ा हन। आ, त तब चला, तब का जो हता हू। आइन हबर हबर करत के। चला दीदी, चला, आवा पहुँच जात गए। का दीदी, गाड़ी तू बुक कइ दे हऊ, एकर ई मतलब है क्या कि आगे कूद के बैठ जा तू? अरे, तब गाड़ी करे रही, भाड़ा करा देहे हई, त आगे न बैठब, तब का पीछे? हाँ। अब वैसे वो तोसे बड़ी है, आगे बैठ गया, त कौन बेजाय बाटे? कौनो दिक्कत नाई, नहीं, यही है, या घर आ दीदी। अरे मोरे बप्पा रे, ई तो घर है, ई तो जैसे डेरा। डेरा का, का भवा बा? हमई लड़की के घर दुआरे से दीदी का मतलब बा? हमरे घरे आई जइहीं, ओता हमार होई जइहीं। अरे देखत हूँ तब कितना गन्हात बा कुल, इही पूरा सूरा कुल गाजे हन, मुतनौर जैसे बना बा, बोकड़ी मूते कुल गन्हात। कहो घरा कुल गिरा टूटा बा। अरे, अब का करबू दीदी, देखा लड़की एक बपवा कमात नाई, बैठल रहथन, गोड़े से डोल लोल नाई पौतन जानू। और ओकरे बाद महतारी बा नाई, बिना माई के बिटिया, केतना अकेले कुल बेचारी करई। ए बहिनी, तो बहुत गरीब हन छोटका, काव देइही इन्हन? का करे, कुछ देइही? सुने रहे अगुआ कहे रहा लड़की बड़ी नीक बा, बड़ी नीक बा। हम अपने बेटवा बिना लड़की नीक कहे रहत ही कि कवन कमी बा? बेटवा हमार खुदई परदेस कमात है झउआ भरे का। अरे बाप रे बाप रे, जवन दुआरे लिया के चली आओ तब चला। चला दीदी, तोहरो देखाई जाए ना। अरे हमार देखबू, एकदम बंगला में हेरे है, चला। बंगला में हेरे है, देखत तोहर बंगला केतना नीक बाटे, तोहरउ देखाए। आ दूरै से केहू के ना जज कइले चाहे, पहिले चलू नाय, बोलू बतियानू नाय, तब से कहिन दिहू गरीब हन, गरीब हन। पूछा लड़की नीक चाहे और का चाहे, तोहई दहेज चाहे, हमई नाय। दुआर आंगन देख के लगता ही बा, जब जानत रहत गनावत आइन, तो बटोर बहार दे चाहे, साफ सुथरा तो कर दे चाहे। अरे, तो धान ओन के सीजन है, पूरा आटा हवै, और का हुआ है? बैठाऊ के जगह तो ना है ना, कहाँ बैठबू? आए वाह, खटिया बाबा, चला बैठे आवा। चल, जौने दुआरे लिया के चली आइन, बाप रे। आवा, आवा, नमस्कार। नमस्ते। अरे समधी, का झूठै हाथ जोड़त है, जवान है तो हाथ मिलावे चाहे त हाथ जोड़त है। नाहीं, केतना हउए लड़की के बाप है। अरे ओसी क्या, इतना हम नाहीं मनती कि लड़की के बाप, लड़किया के बाप है त बाप ही ने, ओमे का बा? अउ बाप से बढ़ के आदमी है, रिस्पेक्ट दे मेहरारू के फर्ज बनत है। ठीक है, आपका सोच अच्छा हउए। हाँ, सोच हमार अच्छा ही बा। का भा दीदी, कैसे नेकुरा दाबे हऊ? अरे छोटका का बताई, कुल दुआरवा गन्हाता। आ तोहई बड़ा दुआरवा गन्हात आटई है। आ छेड़ बकरी राखे हन है। आजकल छेड़ी के दूध केतना कीमती रहत है। तू तो दीदी अउरई। अब वहाँ चलता ही देखब ना अपने बेटवा कौने बंगला में बियाह करत हू। अरे देख लहू। देख लिहू। कहत ही समधी कि बिट्टी के बोलावा तब देख ताक लेई। बुलावत। हाँ, टेंशन जिन लिहे, दहेज वहेज हमें ना चाहे। नहीं, हमरे लगे देखा, हम पहिले कहे रहे कि हमरे लगे कुछ बा ना, जौन देखत हऊ यही बाटे, अकेल हम ही बाई। तब अब कुछ तो देबे करही। जवन हमरे जुरे बटुरे, हम तो उ तो अपने लड़की के देबे करब। देखा दीदी, हर मनई चाहत है कि अपने बिटिया के का दई देई, जानू। और तू कहत हो कुछ तो देबे करही, एस थोड़ो बनिल रही कि खाली बिटिये बिये देही, जौन उनकरे होए तवन देही, न देही त हम खरीद लेबै। ए, बहुत मनई रहबो करत है, तबो दाब लेथन, देख नीते नहीं रहत, काउ देही है। ऐसन कौनो बात नाई ब्या। नाई, आप सब तो देखत हन कितना का बाटे हमरे लगे, कौन कुछ बाटे। समधी पजवा हमरे साड़िए के मैचिंग पहिन ले है। अब पहिन ले। जानत रहा का इही कलर पहिने अब? नहीं, हम कहे आई ही ना, आप सब तो हम कहे थोड़ा कपड़ा समधिन सुनत ही नाई हईन। नहीं। चला कौनो बात नाई, हम त हई। बस हम हई, आओ मार। का रे छोटकी, लागत आय पटावै आय है समधी के। बक, पटावै नाई आई है दीदी। तबै त कहतै है, हमें कुछ न चाहे, कुछ न चाहे। लागत लहरियान है उ समधिये के ऊपर। हंसी मजाक न करी। हाँ, अच्छा, आवा बेटी, आवा। कितनी निक बा, देखा कितना धीरा पूरा सा आवता। मेहंदी लगाए हैं जैसे। आवा बैठा, सरक या दीदी। नमस्ते। अरे नमस्ते, खुश रहा हमार पतोहू। गोड़ धर ला। जैसे ही हमरे घरे में आवा, घर हमार एकदम संसार बन जाए। ये लड़की है वही और का दीदी कहत नाई है, खुश रहा कुछ। अरे तू कह दू जना, कह दू का, अब तू असली सास हऊ। तो कितना ओसी क्या हऊ, तुम्हार जेठान है तो हऊ तो सास हऊ, हम छोटकी सास, तू बड़की सास। हाँ, निक तो बा लड़की है, देखा। निक तो बटबे की, कितनी सुंदर बा, तोहे पसंद बा ना? अरे हम का करब पसंद कइके, उहे हाल बा कि जेकर रखे के बा उ पसंद करे, तोहे बेपरे के बा तू पसंद देखा करा। समधी, हमें लड़की पसंद बा, जाना? हे देखा, ये खानदानी कंगन आ, हमार सास हमें पहिना के चली गई रहीन, अब इहे हम इन्हें दे चाहत हई। हाथ आगे कर दुलहिन। अरे माँ पतोहू, केतना नरम नरम हाथ बा। ला, ई आजुस तोहार, उ आजुस तू हमरे घरे के अमानत अउ हमरे घरे की इज्जत अउ ना। एकरे पहिले कैसे रहत होबू, अब और अच्छे से रहू, तनी हमरे घरे की इज्जत समाचू। हाँ समधी, हम सोचत ही जल्दी ये बियाह करी, हमरे लगे टाइम नाइन, बेटा हमार परदेस रहत है, कमात है, जनता ही है, बताए होई अगुआ, त झट मंगनी पट बियाह होए। जैसन आप सब समझो। हाँ, और टेंशन तू जिन ली है, लॉज वॉज हम खुदे बुक कर देबै। तो मंदिले में तो करबै करबू जब मंदिले में ना करब, लॉज में करब ना, ताज होटल में करब। जब कुछ न देही त मंदिले में कइ ले। नाही, बनारस ताज होटल से होई, गंगेश से। बाप रे। ठीक बा समधी? ठीक बा। हाँ, चिंता जिन किए, पैसा कौड़ी कुल हमार बेटवा चेक से दे। हाँ, कितना कमाता, इतना दिन रात बिना, कौने दिन रात बिना कमाता? हमरे लगे देखा कुछ बा ना, इहे बा, एक लड़की बाटे, कैसे जिया खिया, कितना बड़ा करे कौनो बात नाई, हम तो शुरुए सोचे रहे, निक पतोह मिल जाए बस। गुण सहूर आपके एकदम भरपूर मिले, न कोनो शिकायत न मिले। हाँ। आपन काज खाना उना बने ले तू बिट्टी? हाँ, खाना बनाई लेई थे। अच्छा, का पल्लू ले हऊ, चलबू त हमरे हियाँ सूटै पहिनबू। कवन ये क्यों मनई तोहर पापा इतन काला जात हऊ, मूड़ खोल दे। कौनो दिक्कत नाई ने। अरे गजब भूंगर भूंगर बारउ बा, कितनी नीक बा। हमार पतोह नजर न लगाई। जा अंदर चली जी, नजर लग जाए तोहई। ठीक बा। जा। देखा तो दीदी, देखा, देखा, देखा कैसे डोलता। आ देखा, कितने मस्त से धीरा पूरा बा डोलता। का हो छोटका, जब कुछ न देही, कवन जरूरत बा इतना खर्चा करे के? लागत बौराई गई है पतोहू के नशा में। पतोहू के नशा में का बौराई गई है? अरे अपन बिटिया देत है, इनहू के तो सपना होए। इनहू आज नगद से होतेन त कमातेन धमातेन, धूमधाम से करतेन। मंदिले में कइले। काहे मंदिले में कइ दी? हमार कौनो अरमान नाई? एक के हमरे बेटवई बा, इतना कमाता, मंदिले में कैसे कइ दी? ओकर कुल दोस्त विदेश से अइहीं, बम्बई, दिल्ली, बैंगलोर से अइहीं, कुल मिला होटल में जइहीं, डांस करिहीं, अच्छे से बियाह करब की तीन तीन डीजे लियाउब समधी। एक्खे ही छोड़ देब, अपने हियाँ बजवाया। ठीक है। हाँ। फूंका पैसा जब हमार देखबू, दुनिया भरे के गाड़ी, मोटर, बंगला, कुल पाउब रुपये पैसा, तब आँख निकरे। लड़किए लेके कूदी हऊ, बड़ी फूली हऊ, लड़किए ले। ए दीदी, सोचत ही चली, नहीं संझा हो जाए, उहू तोहरउ लड़किए देख ली। हाँ, चला जल्दी से। चलत ही समधी। नाही का पानी पीबई है, पतोह होइ जइहीं तबई पानी पियब। हाँ, बिटिये मानित है उनका हम आपन, त बिटिये के हियाँ पानी कहाँ पिए के। चला पानी। चलत ही एक जगह और लड़की देखे के बा, एनहू बेटउआ करे के बा ना। हाँ, तो ओनहू के चली देख ताक। चला पानी ओनी हमरे समधियाने पीऊ, यहाँ पानी का पीबू, हम तो ना पीबे। चला उठा। चला, तू जब से आई हऊ नकुरे जावे हऊ। का करी? बोकड़ियाहिन, बोकड़ियाहिन आवत है। चलबू, और जब उठबू? खात हू हम तब? अरे हम नाई खाइत। नाई खाइत। चला दीदी, चला उठा। कुल कहिए छोड़ छाड़ दे है कि। हाँ, चला। तब तक काबू बकरई बने, चिकन नाई खाइत। चलत ही समधी। हाँ, चला। नमस्ते, हाँ। यह देखा, हमरे समधियाने आऊ, बुलेट है, देखा मोहरवे खड़ी में। अउ घरा देखत हऊ, कैसन बा? देख ले घूम के, अउ दुआरे देखत हऊ, कुल ईंटा बिछावा बा। अउ उनके दुआरे तोहरे समधियाने देखा साइकिलियो नाई देखान। हाँ, सही कहत हऊ दीदी, त का बुलेटिये देही क्या? और का, बुलेटिया इहे ना, चार चक्का देही, बुलेट देही, जवन कहबे तवन देही। हाँ, बात भई बा दीदी। तब का? चला बढ़िया बाटा, ई अपने घरे कुल चीज होइ जाए, हमहू के नैहरे ससुरे जाए के रहे, आपन बुलेटे पे बैठ के चली जाब। अच्छा, ई सपना देखत हो, अपने समधियाने से तो हम मांग लेहू। नाही, मैं अपने समधियाने से नाय मांगा। एक बा हमरे बेटवा क हैसियत रहे, खरीद ले। हमार बेटवा भिखारी है क्या, आन के देहे केतना धन लूटब? हमरे त तुरंतई मिले, जैसे बियाह करब, मंदिले में करब, चाहे कोर्ट मैरिज करब, कई लेबै, बुलेटिया त पउबै करब, आके खड़ी होइ जाए दुआरे पे तुरंतई। चला ठीक बा, आवा चला, पानी वाई पिए नाई दहू। देखी ये कवन छेना मेना मिलत, आवा चली। आवा छोटका, बैठे। बैठत ही दीदी, हाँ, घर दुआर त निके ही बा। तब का, देखा कितना सेंट से महकता। और वहाँ गए रहे तोहरे समधियान, बाप रे, बकड़ियाहिन, बकड़ियाहिन, एस गन्हात रहा कि अबे तक वो चिता पर से उतरता ही न बाटे। का दीदी, हमरे हियाँ का बुराई करत हऊ, हमरे पतोह घरे का? दुल्हनिया, बुराई नाई करत ही, उ तो बात कहत ही, जैसे रहा वैसे। देखत हऊ लादी कितना बढ़िया बैठा बा। ए दीदी, कितना चिकन, जैसे इटालियन मार्बल। चाहे ही लोट जा, सोए जा। हाँ, हम तो यही खाना खा लेब, इतना साफ देखत बा। हूँ, या खटिया उटिया बिछाए के तख्ता उख्ता पे बेड पे लाग बा। अच्छा ही बा। हमेशा पंखा लाग बा, देखत हूँ कितना भारी वाला। लेकिन दीदी, लड़किया? लड़किया कैसो भी होई, हम अगुआ से पहिले ही कह दे रहे, बड़वारे घर देख के हमें बताया, लड़की कैसो बुरे हमें चले, चूल्हा चौकत करवावे के बा, ले जाए के रोटी पागल हो का दीदी? आगल पागल मिली जाए तो जिंदगी भर भोगे के होइ जाए, पैसा तो चुकी जाए। चुप रहा, रच के पागल गेगल रहे, हम संभाल लेबे, हम कमवा कह के करबे करब, करबे करे, बर्तन माजे, घर बटोरवा, बटोरे कह दे, दुल्हन बटोर ले, बटोर ले। हाँ। आइ गई लड़की, नीक त बा, मस्त बा लड़की। अरे सोचा दीदी, लड़कियो नीक पाइ गयो, घर दुआर नीक पाइ गयो। अरे भवानी भक्खर जाई, का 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 करत हूँ। लड़की ना है। लड़किया हौ? ओकर भौजाई है। अच्छा। पालागी। खुश रहा, खुश रहा। महतरिया ना आए बा बपवा, ये भौजाइये बा। अच्छा। चला अच्छा बाबा, तू सभी आई जाओ, हम कोनो दिक्कत त नाई भा। नाही दुल्हन, तोहारे घरे के रास्ता, इतना बढ़िया सड़क दुआर, इतना बढ़िया घर। कि हमार चप्पल ही टूट गए, वैसे ही आए बिना चप्पले का। तो चप्पल टूट गया तोहरे करतबे से, जब मेड़े डाँड़े जाबू, गिर जाबू, तो का होए? ऊँचे एड़ी के संडिला है, इतना ऊँच के पहने रही दुल्हनिया, तो गिर गईन, गाड़ी पर से उतरते ही छोड़ दीन, वहीं एक गोड़े टूट गया, हम कह रहा है, वहीं जाए दे। हे दीदी, पूछे का का देही? अरे काउ काउ देही, जिन पूछा, उ तो अपने मनई बताई। चल ठीक बा, बैठा जा, पानी ओनी लेहे आई। आ लइया आवा, सोचा पानी ओनी तुरंतइ पूछे लागिन। तब देखा का? जहाँ मेहरारू रहथिन, उ घर ऐसे लक्ष्मी की नइया बना रहत, सजा रहत है। या देखा पानी पिए, अब दिल खोल के जितना पिए छोटका, उतना पी ले, जितना पिया है। हम तो कहा दुनो गिलासिया पी ले, पी ले, चिंता जिन करा, ले ले, कुल पी ले, पिए। हला दुलहिन पकड़ा। अरे अम्मा, तो अरे चुप रहा तू, परीक्षा लेता है हमारा। इनके समधियाने गए रहे, पनियो नाहीं पाइन ना, वही बिने। हाँ, चाप ले तो हईन। पकड़े रहा। खा, खा। तोहार भर जाए तबई हम खाबई। खा। हथवा पे हमरे दे दिन, प्लेट दिए तब आई हे, देख दू दू गिलास से। पी ले, पी ले, खूब पियास लाग होए। वैसे भी अपने समधियाने पानी नाहीं पाए रहो। पी ले। कहा तो चाय बनवाई देई, कहा शरबत बनवाई देई, कॉफी बनवाई देई। बना बा है, कुल नाश्ता वास्ता बा है। पनिया ढकोल के पेट भर लेबो तो कहाँ से कॉफिया पीबो? ले, पनिया अब ना पियब। ले मिठाइया और मिठाइया और खाई ले। नाही, अब ना लेब। देसी घी में बनवाए बा। दीदी, अभी बहुत आइटम बना बना। ला, धर दे दुलहिन, ना खाई। ला, अम्मा, तू खाई ले। आ जाए दे। हे दीदी, जब इतना नीक घर दुआर बा, इतनी नीक लड़की के भौजाई बा, इटालियन मार्बल ही लगा बा, और एसी में रहत हो ए लड़की, पक्का उतई मान इंद्र के परी निकले। उ तो हमार देवरान हइन, जनबू, देवरान जेठान केहू केहू के होत है। अच्छा, सोचत हन बेइज्जती कराई देई। हे गुलाबे के पेड़ लगाए हउ का? हाँ, गुलाब ही खावई है। केतना छछान बा। ए दीदी, जाई तोड़ ली। का करे, तोड़ ले अब। एलो जीरा लगावा बा। एलो जीरा? हाँ। अरे जौन उहे मुँहा में लगाए जाता है। Aloe vera. Aloe vera है। आलू जीरा लगावा बा। अरे हमरे ना कहा या दुल्हनिया का है वो? एलोवेरा है, एलोवेरा। तुलसी है। अब नया नया फैशन में के हमें का मालूम एलोवेरा, एलो जीरा का नाही जाए दीदी, पतोहिया भाई कह दू आलू जीरा के सब्जी बनावा। अरे हमार पतोहिया उ मुँहे में लगावत होए। हाँ, लगावत हन तो। वाव, आलू जीरा मुँहे में लगावत है, एकर मतलब कितनी सुंदर होए दीदी के पतोह। हमरे पतोह से सुंदर ना निकल जाए। बतावा ला दीदी, दहेजो इतना पावत है, सुंदर पतोह हौ। क्या? ए दीदी, हमसे सबर नाई होत, लड़की बोलावा। बोलावत है, वहाँ देख लेबे, तैयार होत हिन है। ओ my God, parlour वाली आई होए। हाँ, आई बा, आई जे देख कैसन तैयार करत है। का लेबू अम्मा तू गाड़ी ओड़ी में? चार चक्का लेबू, बुलेट लेबू, एक्टिवा लेबू, स्कूटी लेबू, दुई चक्का लेबू, साइकिल लेबू, ठेला लेबू? अरे हम दुलहिन फॉर्च्यूनर लेबै। फॉर्च्यूनर? हाँ। अच्छा तब ठीक बा, है उहै ले ला। हम तो तोहे जहाज देवैया रहे हैं। जानत हुआ मैं एक दिन हमरे आदमी के सुरती खतम हो गया, जहाज से निकाल ले है ना सुरती लेबै। अरे बाप रे। एक दिन बिना जहाजी से गरहन बीड़ी आने, सुरती आने। हाँ, वही सावत बीड़ी, सुरती, काजू बादाम, हेन तेन। देखो, ए, तोरे इहाँ नौकरानी के वैकेंसी खाली बा? नाही, नौकरानी चौकरानी नाही है, यहाँ हमरे किहाँ के बैठबै के रहा, हम है, हमार ननद है ना, हमार आदमी, और के बा? हे छोटका, सड़िया देखा कितना भारी पहने बा। हे दीदी, ये सब जहाजे सुरती आने जात है। तब का जानत हऊ, आयरु गरु हेरे है क्या? दीदी, एक दइया सुरतिया आना, हम कह भेज दे। हमार सपना है जहाजे में बैठे के दीदी, एक दइया हमसे सुरती मंगाई ले। चुप रहा, जब बियाहवा हो जाए ना। जहाजिया से होए ना। हाँ, नाही, जब बियाहवा हो जाए, आवे जाए लगबू, तो एक दइया आउबू, समधियाने आप तोहन लिया के बैठाए देबै। हाँ। कह देबै, हमरे समधिन के हमहू के छोड़ दे। जहाजे। हाँ। तब रुकबू एक आध दिन? हाँ, आज रुकत है, कल जहाजिया से छोड़वाई दिहू। नाही दुलहिन, हमरे पास टाइम नाही है। जहाज चले गौवा में? तब कैसे सुरती आवत है? अरे सुरती जाते शहर में लिया, परदेस। ओ रनवे पे। हाँ, जहाज वाले रनवे पे। यहीं के हाँ उतरबै के रे खपड़ैला में। हाँ, छत पे? छते पे हेलीकॉप्टर उतर जाए। हाँ, इतना बड़ा छत बाटे, देखत हो बंगला, इहाँ से उहाँ ला, दे हेलीकॉप्टर तो इतना बड़ा रहत हो, उतर जाए। अरे, जब इनके चक्कर में खाए पाओ तब ना। ला, ला, खा, खा। वैसे भी हम ढेर की मिठाई ना खाए दुलहिन। चला, बढ़िया बा कुल चीज। और कुछ खासियत बतावा ये घरा में, हे पिलरवा के थस बना बा? अरे सरिया अरिया नाई बनावा, अब के थक बने? सरियवा के थक रही? सोने का। हे, आई देखा इन्वर्टरौ लाग बा। वरिया देख, छोटकी, हाँ। कहाँ खोई गए? हाँ, सोने के सरिया। तब तक तोड़े के परे घरउ छिनहरी के। सोने के सरिया कहाँ होत है? तोहउ ने पगलई हउ है। अब लोहे के सरिया होत है कि सोने के सरिया होए? हम कही लाग हो, इतना बड़वार तू सबे है आता। जैसे तू पूछत है, वैसे बतावत है। काहे तू सबे इतना बड़वार है, तो हमरे दीदी के लड़के से शादी करत जाता है? उ लड़किया मरची। ई का कहता हूँ? आई हो जोड़े के, आई हो तोड़वावे? अरे त दीदी, जब उनकरे जहाज बा, हेलीकॉप्टर बा, वह चार चक्का खड़ी बा, बुलेट, हर चीज, घर दुआर इतना बा, त तोहरे लड़किया काउ बा जौन बियाह करत हन, तोहरे काउ बा? हमार लड़किया निक बा। त इनका लड़की ना निक बा, पागल हो गल है, गूंग बहिर है क्या? चला ठीक बा बिट्टी, बोलावत है। लिया या देखी, बहुत एक्साइटेड ही देखै बिना लड़की। हम तोहे के हतई, इनका भेज दे है रहत फुलवारी उलवारी देखे जाए, अमरूद समरूद तोड़ के खाए। तू चला अंदर नाश्ता कइ ले, ये तोहे करे ने दे नाश्ता, हम जानत ही। हाँ ठीक बा, अकेले में कइ लेबे, पहले लड़किया देखाइ दे। हाँ, देखा के लिया। लड़की के लियाई आवा। हम तो सोचत ही अम्मा अँखिए मून लेई, डायरेक्ट ऐसे देखी सरप्राइज। हाँ, सरप्राइज दे दे दे। हाँ। हे दुल्हनिया, केहू कैसो भी होए, हमसे उसे का मतलब? हमका 9 लाख दहेज मिलता, फॉर्च्यूनर मिलता, और का चाहे? सही बात। कइ ले दीदी, कइ ले, और का, बढ़िया तो बा। आ देखत हऊ, घर है, देख के हम पगला गए। सही अगुआ कहे रहा, बहुत बढ़िया घर बाटे, दुआर बा, के 52 बीघा त खेत ओकरे बा। देखत हऊ धनवा, एस फर फर लदा बा, पूरा दुआर भरा बा धान से। कही तब लड़किए के लियाई आवे दीदी, एक्साइटेड ही देखे बिदा। लई आवा दुल्हन, संझा होइ जाए, लौटहू क बा। चला सुंदरी, चला, बैठ। दीदी! भूत, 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 दीदी! अरे बहिनी, का पगलात हू? भूत, भूत नाचत ही, दिमाग का काम नाई करता। किस रे छोटकी अँखिया? अरे बहिनी, पतोहिया देखबू? एकरे का होई का रे? अरे मोरे बहिनी रे। अरे बाप रे बाप, और मौका रे, अरे मोरे भाई रे, दीदी, दीदी, हम सड़ के मर जाब। पगलान हऊ का? मनई सड़त हऊ, मनई है। दीदी, गोरू नाई हऊ। उ त गाड़ी में खूंटा ना आए बा, ओ मूड़े में खूंटा ना आए बा उ त। अरे मोरी बहिनी रे, लड़की देखे पगलात ही। अरे मोरे माई रे, दीदी, तबई त दहेजवई मिलत दीदी। ऐसे बरवा कह दे दुल्हन तो हूँ का। मेकअप आर्टिस्ट कहाँ का आई रही? अरे यही रही मछली शहर का। अरे भगवान। बढ़िया बा, हमार पतोह कैसे भी हो, निक बा। निक बा? हाँ, निक बा। ए दीदी, हम अलगे रहब, तोहरे कम ना रहब। रात बिरात कतौ सामने पड़ गए त हम तो सड़ के मर जाब। जिन रहू हमरे में, वैसे भी बियाह भए के बाद के तोहे पूछता। हे बहिनी, हाँ। आबा डाबा इते है एकदम। चार चक्का से चलब जौनी के अपन पतोह लइके साड़ी से मुँह तोपाई देबै, के देखे? हम ब्यूटी पार्लर में ले जाब, ओकर बरवा सही कराई देबै। ए बिट्टी, ए, गोड़ धइ ले तो। हाँ, ए बे, ए दीदी, हम ना। हाँ, तो गोड़वा धराल छोटका। नहीं, खाई ओई ले जाब हम, गोड़ ओड़ ना धरबै ऐसी ना। ई का? कैसन बेइज्जती हो? जा दे बिटिया, वो डरात हइन। चाहे तो दुल्हन तू कुछ जिन बोला, देवरान जेठान केहू को ना होते हम। जा बिट्टी घरे में जा। जा तू घरे में। अरे, अरे, देख ला अच्छा से तू। हम पसंद कइ ले, हम बोला के देख लेबे अकेले में। अरे मोरे तू तो माई रे। अच्छा, अच्छा, अच्छा करता हूँ, काउ देख की? राम राम सीताराम, ओम जय जगदीश हरे, सीताराम सीताराम, राम राम हरे हरे, ओम जय गणपति बप्पा की जय। आ, दीदी, दीदी, हटा, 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 दीदी, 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 दीदी। ए, बहिनी, चुप। दीदी, दीदी, कैसे हटावा, दीदी? आ, भाई। ए, दुल्हनिया, आओ, हमरे ओरी बैठता है। यार, बैठे दे हो। यार, बैठता है। यार, बैठता है। सरका ओहर। अरे, डराता हूँ, तो का आऊ है? दीदी, हम गए, गए, गए। घरे चली जाई का दीदी? हाँ, जा घरे। हमें छोड़ के जाबू का अकेला? दीदी, ए दीदी, हमार बात सुनो, तू इनसे बियाह जिन करा, रात बिरात देखाई जाई, सड़ के मर जाबू। बहुत नीक बाटे हो छोटका, तू ध्यान से देखता ही नाहीं है वो आँखी से, कौने आँखी देखत हो? हाँ, ओहर देखत हो, लड़की एहर बा। अरे राम हो। दीदी, कह दो रे, ताकै दीदी। हमार पतोह नीक बाटे, जाए दे। दीदी, हमें काहे ताकत इतना गौर से? आ, तू जौन छछन फैलाए है, उहे देखा त कितनी नटकी आइन हमार अम्मा। ए, दीदी, पसंद बा तोहका दीदी? हमें पसंद बाटे। पैसा दे दे। देता ही हम, वहीं बैठी रहा। देखा तो डरात है, खुद ही वो। दे है। देता ही हम। ए, हथवा तोहर कांपत बा, ले ले बिट्टी। ला, ई भाई, हाँ। हाँ, ले ले। बाप रे बाप, ले ले, ले ले, ले ले। मुँह देखाई, नीक बा पतोह, बाप रे बाप, अरे, अरे माई। दीदी, तू कुछ ना देबू का? अरे, उही में जौन होए, तौन होए, तोहरे परसिये में खाओ लिया रे। जा बिट्टी, दुन्नू अम्मा गोड़ रख ले, जा घरे। अरे, हमार का गोड़ धरी? फालतू। जा घरे। आशीर्वाद, आशीर्वाद। जा घरे। हे भगवान। तब अम्मा, तोहे लड़की पसंद बा? हमें पसंद बा दुल्हन। इनकर मम्मी पापा कहाँ गएन? मम्मी पापा खत्म हो गए हैं। हे भगवान, तब इनकर अंदर आइन गए। अरे छोटका, तू कुछ भी बोलत हू, मतलब बहुत ज्यादा नाहीं बोलत हू। हाँ, अपनो तो डराता ही हैं, दूसरे को डरवावत ही। पक्का ओकर मम्मी पापा के अंदर आई गए हन। सही बतावत है ये दीदी, जिन बियाह करा, एकर मम्मी पापा दोनों एकरे अंदर आई गए हैं। चुप। ए अम्मा, चल तू नाश्ता पानी कर, इनके पीछे। ए दीदी, हमका अकेले छोड़ के जिन जाओ। ये छोटकी सुन, लड़की ये थोड़ा करेक्ट बाटे, लेकिन का करेक्ट बा मतलब? थोड़ा हाफ माइंड बा। ओ, तो कहत हऊ करेक्ट बा। लेकिन दिमकवा के। ओ, लेकिन क्रेक बा। हाँ, क्रेक बा। क्रेक बा। लेकिन पैसवा बहुत देइहैं। ए, आग लागे दीदी। तोहार बैगिया भर देइहैं नोटी से। अरे दीदी, आग लागे पैसवा, ऐसन पतोह लइ जे का करबू? छाड़ के मर जाबू दीदी, जानो। अरे चुप रह तू, तो और गजब हूँ। ए दीदी, तोका पता बा, ओसे बियाह जिन करा, नहीं तो पक्का तू एक फिर आ जाइए। अरे बाप रे, तोहार बिटिया के बुला ले, जा घरे में। ये भाग, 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 भाग। ए, एका भाग। आ, एका भगावा ए दीदी। उ कहा? भाग, ये भाग। अरे, छोटका मारा जिन, उ कहा त हम नहीं कही। आ, खा के नहीं कही। अरे, इतना बढ़िया बोला त है, अब का चाहे तो है? ए, खा के नहीं के बा, जैसे लागत कंचना पिक्चरे में करी मुरी माई। ए भगवान हो। हे दीदी, तोहरे आगे हाथ गोड़ जोड़त ही, एसे बियाह जिन करा, पछताबू। अच्छा बतावा, रात बिरात कहा बाबा गोड़ दबाई दे, एकर मुँह देख के तारी मुरी माई। तू जिन पछताऊ, तू अपने पतोहू से निकल किस में जवाओ, हाँ। हमार उहे पतोह निक बा, अरे हमार उहे दीदी, तू त चाहत हूँ गाँव छोड़ चली जाई, कैसे रहब मैं घरे, ई काव ले चलता हुई? काव ले चलता है, उ तो पापिन पतोह तनी बदसूरत बा के मुँह देखे ताकेला नी दीदी, काव देख के पगलाना हूँ दीदी? अरे, तू तो जाए के बाद तोहर अखिया निकरे, इतना बड़ा बड़ा हो जाए। जब जाए ना, हाँ, तो भूते के नहीं है, लड़की देखब तो तोरा बड़ा अखिया तो निकरिन जाए। उ देख के नाई, पैसवा देख के, गड़िया देख के, बंगलवा देख के। ओकर दतवा ना देखू, सर गई रही पूरी गुटखा खात का। जा, जा, कैसो भी होए, हमें नीक बना, तोहे तो नाय रखे के बा। अरे मोरे तू तो देवरान जेठान हऊ, आज रहबू एक्के में, कल अलगाए जाबू, तू आपन निकल के लेके रहो। चुप रह तू दीदी, फॉर्च्यूनर चक्कर में तू पागल होइ गई हऊ। बेटवा के अपने जिंदगी बर्बाद करबू। अरे भलकहा, बेटउआ हमार कैसे लइके सोए, दैया रे दैया, लाइट बंद कइ दे, साक्षात चुरैन प्रकट होइ जाए। ओका हम लइके जौनपुर जाइके रोज पार्लर में से करवाइ देबे मेकअप। रोज, रोज, रोज मेकअप कइ देबे। हाँ, जइया कब हम मुँह धोए के निकल गए बेटवा के सामने, छड़ के मर जाए बेटवा हमार। तब एडजस्ट कइ लेबे, एक दाई दहेजवा मिल जाए, दूसर कइ लेबे। हे भगवान, दीदी का केहू जिंदगी खराब करत हऊ है। तो हम चला, तोहे मंजूर बा, त हमें कौनो दिक्कत नाई ने। तोने कहत रहू, "ई निक बा, ऊ निक बा, ई देही, ऊ देही।" तबई त दहेजवा देता है, एके भूतौ दई देता है, संगे संगे ऊक झेला। अरे, उ भूत नाई हवे दुलहिन, उ बहुत बढ़िया लड़की बा। निचवा त नाई आई गई? अरे, उ गई हा, घरे में बैठी सुता और कूदत हूँ। निचवा आई गई, खाए दौड़त। चला, आवा चली घरे दीदी। अरे, खाए ला कुछ नाश्ता नाही, पानी भूखा ही नाही हमरे। आवा चली घरे, का खाबू? नाही खाए के पतोहू खिया अब हाई। पतोहू खिया खाए के। अरे, तबे बियाह गवन नाही परा, अब हाई नाही खाए के केहू खिया ना। हाँ, ई बात कहा। हाँ, चला। और बिटिया खिया नाही खाए, पतोहू खिया खाए के। चला, चला, आवा, चला, निकल चली, इतना चला। वजन कन्नी का भरे हও मारे। आवा चली। अरे तो दुल्हनिया से कुछ कहबू होबू न, वैसे ही चल देई। अब दुल्हनिया कुछ जिन कहवावा।